लावा फोन कइ दी, बताए दे गाँव में राशन बँटत है। हेलो, हाँ लल्लू, पूरे गाँव बताए दे राशन बँटत है, जा चला जा, पूरे गाँव बताए दे राशन बँटत है। अरे आज ही बँटे यार, लास्ट डेट है यार, जा बताया पूरे गाँव राशन बँटे जा। ना कोई फोन होगा, ना कोई बहाना होगा। मेरे मामा के शादी में जरूर से जरूर आना। यहाँ आवे दोनों मिला। का कहत रहे हैं? का कहे हैं? मामा शादी ना आवे का, कोटेदार बनाया, राशन ले आवे का है। आज पापा ना बातिन, चलबे राशन बेच के खा। चल, चल। क्या है? राशन बँटत है आज। ठीक बा। ए लौड़े, राशन बँटत है, बाप को बता दे अपने। ठीक बा। चला जे राशन बँटत है। चलो जी। यहाँ भेड़ ना दोमी जात है, ठीक से बैठ, राशन ले आए। ये मगरू बेटौना ढकेलत है। का रे मगरू बेटौना ढकेलत है, ओकर का करे यार? ता बाप कहाँ गए? हमारे पापा के पैर झरत बा। ला लौंडे, एक एक मिला लाइन से लाइ कार्ड जमा कर। चलते लाओ। कौन आ जगनवा का राशन कार्ड लेके आए बा? जल्दी आओ, अंगूठा लगाओ। हम आई कोटेदार। चल, यहाँ आओ। चल, अंगूठा लगाओ। अरे, रतिया में सुरती बना खाते खाते अंगूठा ना लागत, हाँ? बाप ता कहाँ गए? बाप गा कामे। चल, अच्छा लगाओ। जा लौंडे, होई गया, जा। छगन, हियाँ आवा जल्दी। कोटेदार, आओ तई। आओ जल्दी। चलो, अंगूठा लगाओ। चड्ढी किनारा बंदो कर था कि यार, असने लग गया है। काम नहीं थी, चड्ढी किनारा। तो कहीं अंगूठो ना लागत है। पता ना। चार डिटॉल साबुन से हाथ धोखा पहले जा, गंधात है साली। जा देख ना, हाथ ना ला, सार कब्बे से लेट होत बा हियाँ। जा। कोटेदार, हम जाते हैं। जा जल्दी जा। चल रे, कोटेदार ना बा। अच्छा, चला। तो साफ न कह दे, बता रहा। जल्दी चल। इतना देर कहाँ रहे लौंडे? तो का मोबाइल पर नहीं भेजे का? कोटेदार। तो जल्दी लगाओ अंगूठा। चल भैया, जा, बैठ। श्यामू। हाँ, कोटेदार। आवा जल्दी, राशन अंगूठा लगावा। पहले भरिन ले, तबे अंगूठवा लगावा। बोरा ओरा लेके चला। गलती होई, गलती होई। चल, रख बोरा हुआँ। चल, अंगूठा लगाओ। अंगूठा ना लागता, बियाह बहुत चार लड़के हो जाते हैं। हाँ। कोटेदार, भर ली रसनवा, जौन कहत रहे हो। ए, इतना जने आया का, सब चूतिया हन का? अरे, कोटेदार, चूतिया ना, भर ली जल्दी से। पहले भर ले। चला भाई, भरा जा, बैठा। हम सब आया, अपने मौसिया का बियाह करावे जाए का हम सबका। कौना मल्लू क कार्ड लेके आवा? मल्लू लोग नहीं आओ, जल्दी आओ, राशन कार्ड अंगूठा लगाओ। हाँ, कोटेदार। चलो, अंगूठा लगाओ। अरे, इतना छोट के सुरती खा लागे, का ता अंगूठो ना लागत है? अरे बाप कमाता है, तू सब चला है राशन ले, अंगूठा लगते ना है, नहीं, हमका परेशानी होता है। कोटेदार, चाहे अंगूठा लागे चाहे ना, लेकिन राशन लग जा। कोटवा तोरे बाप के आटे, जब से चड्ढी ना पहनत रहा तब से कोटा चलावत है। 20-25 साल से कोटा ली नहीं, तोरे अस बीसन जने आवत हैं। अंगूठा ना लागता, जा बाप का लिया का, ना तो एक दान ला फिर से देखी, चल लगाओ अंगूठा। ना लागत आवे। कोटेदार, गोड़वा का अंगूठा लगा दे। गोड़वा का नहीं भाई, सबके लगा देवे तू हियाँ आए, हाँ? सारे अनपढ़े के अनपढ़े रह गा, तबे तोरे सबके खातिर सरकार योजना चलावे के राशन वासन दे कि थोड़ बहुत परिवार चल सके। ना तू सब खा भी ना मर जाता सारे। जौन सहूर बा, पढ़े लिखे आइए ना है। कोटेदार, औकात से रहा करा। अच्छा चल, चल बैठ, चल राशन बाँटी के ठोर, चल। तो है पहले लाद जौन भरा था, हैं? चल बारी में, जब नाम बोला तो जा। चल लौड़े, जौन पहले लाग रहनु आवे। चल लौड़े, पकड़ का। बस लौड़े, हो गया। का 10 किलो चाही कोटेदार? 5 किलो तो बाप लइ गए, अगले महीना में दारू पिए के पैसा ना रहा। हाँ, तो इतना हमका चाही। हाँ, जा, जा, जा। जा जल्दी। चल लौड़े, जौन नंबर रहा, जल्दी आओ। जा ले जा, ले जा, जा। ले लौड़े यहाँ, करोता में उठिए ले जाएंगे। चलो ले आओ। कोटेदार, एमा बहुत लेड़ी है। और का, अपने घरे बनाई था, जौन मिलत वाला ही नहीं, ये नहीं मिले। तार राशन कटवा दे, तोरे घर में सरकारी नौकरी आवत है। कहा तो उठो ना लागो तो ओकर सनवा दी ना। अच्छा ले, अच्छा ले, ले। ले ना, मुँह दे दे यहीं पे। ले जल्दी जा। ले जा। जा, लेकिन अब बाप के लिए का आया, अंगूठा लगा ले। कोटेदार बाप ना जाते, मौसी है। ए, वो मौसी। तो मौसी के लिए आया, जा। वो मुर्गा बनवाए, पहले जात रहे, चावल खत्म हो गया ना। जा, जा, जल्दी जा। चली यार, देखी गेहूं में राशन बटा है, लौंडे पाए होइहैं, पिए खाए के पाए देखबे करी हैं। राशन लेता हो का? हाँ, हाँ, यहाँ राशन ली थे। अरे, ये हमारे सबके राशन खरीदबा? हाँ, हाँ, काहे ना खरीदब, आवा। लो, ये ले। हाँ, तेरे पहले तौली। हम तो आ लइया मुर्गा दारू आराम से पिए भी घरे बैठ के। ठीक है, तैयार राशन बाप देखा जाए दे हो। चल, ठीक है, ते पे बैठा रहो। हमार भैया बोरिया दे दे, कब तक राशन फिर मिले? हाँ, हाँ, दे दे बोरवा। चल, दूसरा मिला ला। ले भैया, मारो। हाँ, ते ठीक है, तेरे ज्यादा पैसा होए। अरे, तो हमका लेकर आ सिगरेट और बीड़ी। आज लइजा बनिया दारू और बकरा खा बनिया इंग्लिश। चल हाँ, बैठा रहो अबे। का भरम रे? हमार पैसा दो भैया। किस पैसा? जौन गेहुआ चौरा बेचे। एका तू गरे राशन कोटो पे तू फ्री पाया, पैसा पाया? हम तो उ अंगूठा लग रहने। अंगूठा फ्री में आवत है। अच्छा, ते सही सही बता, ते गेहुआ चौरा फ्री में पाए है कि पैसा पाए है? फ्री में पाए है। तो फ्री में पाए है, तो के का करे पैसा मांगे आए हैं? हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया है तो आप लोग लाइक करें और सब्सक्राइब करें, सब्सक्राइब भी करना और बेल आइकन दबाना ना भूलिए।